दुलहिन कइहाँ भीतरिया। परछन वरछन होइ गया, आराम कर लिए चले तई। वैसे बढ़िया काकी, दूनो बेटवन कइहाँ एक्कै दिन मा निपाटी दिया, छुट्टी पायो। का करी सूरजकला, एक्कै दिन मा निपाटी दीना, टेम कहाँ रहा, दूनो चले जात बम्बई कमाए। हम कहे निपाटो, इनका छुट्टी तो मिलत नहीं न। जब फोन करो कि भैया आ जा, बियाह वियाह तय कर लियो, तो फिर ई कहिहैं हमका नहीं छुट्टी, ऊ कहिहैं हमका नहीं छुट्टी। ए खातिर हम कहे निपाटत जाओ दूनो कइहाँ एक्कै दिन मा। नहीं, नहीं, बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया। चलो बेटवा, दूनो दुलहिन का अपने अपने लइके आवत जाओ। हे दीदी, सुना, सासें बड़ी डेंजरस होती। हमारी अम्मा जब बियाह के पहिले बतावत रही कि सासें बड़ी डेंजरस होती। हमरे तो डर लागत कहूँ खाना वाना में गड़बड़ी होइ गए तो का कहिहैं। सुना तो हमहू है बहिनी, लेकिन का करी, अब खाना तो बनावे के परी। अब देखो आवे अम्मा होरी तो देखो का कहती फिर। का बनाए दूनो पतोहिया मिली? लाओ खाना वाना परसत जाओ, खाई भाई, आज पहली रसोई है आ तुम्हार पंचन का। लाओ खाई देखी का बनायो। ठीक है सासू अम्मा, अबे देखो निखारे थे। बनाए ना सासू अम्मा, कौनो गड़बड़ी होइ जाई तो फिर माफ कर दिया हमका पंचन का। अरे बिटिया होरी, पहिले खाना परसी के दे दिया हो दुई जनी, इतना डेरातू काहे? लाओ परसी के दियो। ला निकारो दिया जाओ खाना वाना। खा सासू मम्मी, खा के बताओ। अरे हाँ, खाई थे। डेरातू काहे इतना तुम दुई जनी, हैं? पता नहीं कई बीत का खाना बना हुआ है। हमरे तो बड़ी डर लागत, कहूँ सासू मम्मी थरिया वरिया ना पटक दिए। सासू मम्मी, कई बीत खाना बना हुआ है, कहूँ गड़बड़ी वड़बड़ी तो नहीं होई गई? अरे ठीक है, खाना ठीक बना है, बस ई छोटकी जनी गोरी है जस थोड़ा पूड़ी गोरी गोरी तलिन, थोड़ा कच्ची, थोड़ा लाल लाल तला करो तो ई ज्यादा पाकाई। आ तुम जस हो थोड़ा सब्जी उब्जी में नमक थोड़ा कम कर दीन करो, बाकी ठीक है सब चीज। और जो नहीं आवा सीख लियो, पूछ लियो, ओमे डेराए कौन बात है, हैं? कौनो हवा थोड़े आहिन तो खाई लिया भाई, आखिर इंसान हमहू आहिन, इतना डेरावा ना करो, सास आहिन, महतारी समान समझो, सास के सास समान ना समझो। दोनों जनी खाना बना फिसड्डी नहीं करी, तुमसे अच्छी तो हमार महतारी बनावत। पहले दिन खाना बनाए, पहले दिन कमी निकाल दिया, पूड़ी कच्ची रह गई, सब्जी में नमक तेज। अरे अम्मा, थोड़ा दोनों पतोहियन के तुमका अच्छे से आज क्लास खबर लई लिए चाहत रही। तुम्हारी क्लास लई लई? पतोहियन के क्लास? पतोहिया हमार बिटिया खान है, हमारी बिटिया के तरह काहे क्लास लई लई? दादा रे दादा, पूड़ी कच्ची रह गई, कहा सासू मम्मी डांटे नहीं हमका पंचन का। चलो ठीक है, तुमहू दुई जनी खाई लियो, खाई लियो, भूखी होई हो। चलो ठीक है मम्मी, हम जाए रहती गाँव घूमे। जाओ, जाओ, दुई जने जहाँ जाए खोए, लेकिन याद ही रखो, अब बियाह शादी होइगा है, संझा कइहाँ थोड़ा घरे टेम से आ जावा करो, ई नहीं कि घूम के 12-1 बजे आओ, ठीक है? अब बम्बई अम्बई जाए तो हमारी पतोहियन का लइके जाए, नए नवाधा शादी भय, अपन लइके जाओ, रहा कुछ दिन। अरे मम्मी, अबे काहे जाबे, तुम्हार सेवा कर लिए 2-4-6 महीना, हमहू हियाँ रुके हन, वही के बाद जाबे। अच्छा, खाई लियो, दुई जनी खाना वाना निकाल के खाई लियो, हमहू जाई अपन घूम टहरी आई जाए। कहा सासू मम्मी डांटे नहीं न, देखे खाना में गड़बड़ी होई नहीं गई। भाई तो हमहू डेराइत रहन, कहूँ असना हुआ थरिया वरिया पटाकी दिए। वैसे एक बात बताई दीदी, जौनी तना सासन का हमारी मम्मी होरी बताए हैं कि बहुत डेंजरस होती, ऐसी होती, वैसी होती, और का पता अब हमार पंचन का मन लेती हुए, ई खातिन कुछ ना बोलती हुए, मिठुआ मिठुआ बोलती हुए। कुछ दिन बाद ही का पता सही में बोले लागे, डांटे धपके लागे, गलती पावे तो। हाँ, हाँ, वो तो है ये, नए नए में यहाँ सब सास ऐसी करती हैं। हाँ, पहले मिठुआ मिठुआ बोली है, फिर ती पुरानी हो जाइए महीना 2 महीना बाद, तो फिर डटी है, धमकी है। लेकिन हमका पंचन का दीदी इनके मीठी मीठी बातन में नहीं आवत, चिकनी चोपड़ी बातन में यहाँ। हाँ, सास सासे होती, महतारी थोड़े बनी पई है। जौन कहती हमका महतारी त ना समझो, इनके चिकनी चुपड़ी बातन में आई जावा जाई ना। हाँ, तो एक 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 सब पोल पट्टी लई लिया है, इनका सास सासे के तना समझो। नहीं, नहीं, छोटकी सही कहा था तोय। हाँ, इनसे ज्यादा कुछ बतावे वाला नहीं ना, सास आही। चलो दीदी, दू थरियन में यहाँ निखारी खाई लीन जाए। हाँ, निखारत जाओ। ननदे मोरी आई गई हजार यार लइके, ननदे मोरी आई गई हजार यार लइके। अरे वाह दीदी, गाना वाना तो बढ़िया आवत तुमका। हाँ, मइके मइहाँ जौन सीखे हन वही गाए दई थे। जाई देखी जा राम भरोसवा के दुई दुई ठई पतवा हई, देखी जा मिर्चा मांग के ती देती कि नहीं। नहीं, नहीं, दुलहिनिन से भी तो ज्यादा करे के चाही। हाँ, परीक्षा लिए का चाही। अपने आप दई दिया है, तब बुढ़िया फिर दिखाई कला अपनी। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। चंचल मन को नहीं संवारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे। भगवान, कैसे आएंगे भगवान। केउ है घर मा बहिनी? बहिनी, दुलहिन हो? को आहियो, अंदरे भीतरे चली आओ। आओ दुलहिन, नीकी तरह रहियो? हाँ, हाँ बहिनी, नीकी तरह हन। ए दुलहिनी, हमका नहीं चीन्हे, तुम्हरी परछनी में रहेन, हम तुम्हरी टोले की आहिन। हाँ, तुम्हरी जेठानी लागी। अच्छा, अच्छा, अच्छा। आओ, बैठी आओ। अरे बहिनी, बैठबे ना ती मिर्चा हुए हरियर तो दइ दियो। ए बहिनी, का बताई, बिना पूछे हम कुछ नहीं दे सकित। हमरी सासू मम्मी पता नहीं कहाँ घर से बाहर है, ऐसे हम नहीं दे सकित है। अरे दइ दिया चार ठे हरियर मिर्चा, सासू मम्मा का का करे का? का वही मना करी हैं? अरे मई काकी आई हुई। देखो बहिनी, गलत ना समझे दीदी, लेकिन हम बिना सासू मम्मी से पूछे हम एक कील तक का उठा के नहीं दे सकित घर से, हमका अच्छा नहीं लागत। अरे पतोहिया, दइ दे हरियर मिर्चा तो मांगे आई, इमा हमसे पूछे कौन जरूरत है? अरे काकी, तुम्हार पतोह बड़ी ईमानदार निकरी। देखे, हम तो अन्हा परीक्षा लिए, हमारी कहती कि हम बिना पूछे नहीं दइ सकित है। भतार काटाओ नहीं के। ए कहिस कि हमरे घर की दुलहिन से तुम परीक्षा लिए जाओ? हमरे घर के पतवाहन से परीक्षा लिए आई, अपनी पतवाहन से परीक्षा लिए रहे कबो? गाँव में उरे का पतवाहन से परीक्षा लिए रहे कबो? आई परीक्षा लिए हमरी पतवाहन से, मिर्चा ना चाहिए, इनका परीक्षा लिए आई है। भाग जाओ, ये नहीं बताऊ बहन तुमका। हाँ? अरे जाई तो काकी, ती इतना मारी का चिल्लातू है? हाँ, मारी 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 ना करे, यहाँ से निकलत जाओ। हमरी पतवाहन से परीक्षा लिए कोई जरूरत नहीं ना, पतवाहन में बिटिया खान है, समझ गई? परीक्षा लिए आई है। सबकी पतवाहन की तना अपनी पतवाहन के ना रखा भाई। का ये दुलहिनी, दिन भर खुर्र खर्र झाड़ू बहारू बर्तन चौका करके, अरे ती आराम कइ लीन कर। यहाँ सफाई, हुआँ धरऊ, हुआँ उठाऊ, हुआँ लकड़ी, हुआँ दाल दरब, यही करब, ऊ करब। अरे ई तो सब होवै करी। तुम्हार पंचन का नई नई शादी भई अबै, अबै थोड़ा टेम बिताओ, थोड़ा आराम कइ लीन करो, हैं? का दिनों में यहाँ खुर्र खर्र लगाए, झाड़ू वाड़ू घामे में लगाम जुटी। सुबेरे शाम लगाई दीन कर, बहुत आए। ठीक है सासू मम्मी, ठीक है। अरे पतोहिया, इतना डेरात काहे मारी? बोलतो बोला तो मारी कांपा करत है। जा भीतरे बैठो, जा आराम आराम कर लिए जा, जा। ला, मुँह दुपहरी हो गई थी, आराम कर ले थोड़ा। मैं ससुराल नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। पहला संदेशा ससुर जी के आया, पहला, वैसे बुढ़े के संग नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। मैं ससुराल नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। अरे पतोहिया। अरे दादा, दादा, ई तो सासू मम्मी के आवाज है। जी सासू मम्मी, कौनो काम रहा का? अरे तुम दोनों पतोहिया हमसे इतना डेरातू काहे? हैं? बात नॉर्मली करी थे, इतना थर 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 कांपे वाली कौन बात है माँ? हमार मम्मी तो कहती रही बड़ी डेंजरस सासू होती, लेकिन ये तो सास हमका ठीक लागत। का पतोहिया मने मन बुद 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 लगाए? अरे का दुपहरी में यहाँ सिलाई मशीन वशीन लिहे बैठी हुआ है? आराम कइ लीन करो, बड़े बड़े दिन हुए लाग गर्मी के। अबे नई नवेली दुलहिन यहाँ तू पंचे है, का माँ घर के काम में यहाँ लगी रहा तू? जब देखो जब कहू झाड़ू बहारू कर रहा, कहू सिलाई मशीन लिहे बैठ, कहू पोछा लगा, कहू बर्तन। अरे कबो कबो कइ लियो शाम सुबेरे काम धंधा, दुपहरी में आराम कइ लीन करो भाई। नई नवेली शादी में जाओ अपने अपने कमरन का जाओ। जी सासू मम्मी। वैसे सासू मम्मी तो हमें बड़ी अच्छी लगती स्वभाव में। अरे सासू मम्मी, उठो उठो, कैसे गिर गए हो? हाँ रे पतोहिया, जैसे लागत जैसे चक्कर वक्कर आएगा, वही मैं गिर गए ना, एकदम चक्कर, एकदम चक्कर आएगा। अरे उठो सासू मम्मी उठो, चलो वहाँ खाट पे यहाँ लेटो, चलो चलो, आ तुम्हारे हाथ गोड़ दबाई दई, जौन है तेल मालिश कर दई, आओ। ला वहाँ हाथ दियो सासू मम्मी, वहाँ हाथ दियो, चलो वहाँ खटिया पे यहाँ पहुड़ा चलो दुआरे, आओ। ला सासू अम्मा ला, ला गोड़ देखा गोड़, हम दबाई दे अच्छे से, थोड़ा चोट वोट तो नहीं लाग कहूँ? अरे का होइगा छोटका, सासू मम्मी के का होइगा? का जानी दीदी, चक्कर खा के गिर पड़ी सासू मम्मी। चिंता न करो सासू मम्मी, हम दुई दुई जनी हन ना तुम्हारी पतोहिया, हम सेवा करबे। हाँ, हमका जौन पतोहिया ना समझा, बिटिया समझा, बिटिया दुई जनिन का। ज्यादा चिंता न करो पतोहिया, दुई जनी काहे माँ टेंशन ले, तू थोड़ा गिरिन तो गए ना। ऐसे कैसे सासू मम्मी नहीं चिंता करी, ऐसे कैसे गिर गई? लया तेल मालिश लया लगाई दीन जाए, लया छोटका भीतर से। ठीक है दीदी, हम जाई थे लेके आई थे। ए मम्मी जी, चिंता ना करो, हम दुई दुई जनी हन, तुम्हार बहुत सेवा करबे। हाँ, ले, ले आया ना। ला, लगाई दीन जाए खोल के, थोड़ा थोड़ा मालिश कर दीन जाए, बढ़िया बहन शरीर फुर्ती में आई जाई। अरे तुम दुई जनी ऐसे सेवा करतू जैसे मारी हम चोटाई गए ना, कहूँ कुछ नहीं बा, छोड़ो। अरे ऐसे कैसे छोड़ दे सासू मम्मी, सेवा करे दियो सेवा। सासू हमारी ममता की ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। सच में सासू मम्मी, आप तो बहुत अच्छी हो। हमरी मम्मी होरी बहुत डेरवौती रही शादी के पहले, कहती रही कि सास बहुत डेंजरस होती हैं और जौन है ऐसी होती वैसी होती हैं, बहुत डांटती हैं, खाना में कौनो कमी ना आवे के, कपड़ा बर्तन अच्छे से धोआओ, सब कुछ करो घर में, नहीं तो बहुत डांट मिलत है थोड़ी थोड़ी गलतियन में। लेकिन सासू मम्मी, आप बिल्कुल अलग हो। यही तो अत्ते दिन से हमका लगा तुम पंचे डेराते रहे कई। हाँ, अपनी मम्मी के बात याद करके। सब सासू डेंजरस नहीं होती बच्ची बिटिया। हाँ, सब सासू एक ही तरह थोड़ो होती हैं। लेकिन हम पहिले से सोचे रहन, हमरे कौनो बिटिया भगवान नहीं दिहे, हमारे बेटवा बेटवा दुठई दिहे। और जब भी हमरे घर में पतवाह अइहैं, अपनी दोनों पतवाहन का हम बिटिया के समान रखब, बिटिया के तरह पहिरब ओढ़ब, बिटिया के तरह राखब। सच में सासू मम्मी, आपके बात सुन के ना एकदम दिल से एकदम डर निकल गवा हमरे पंचन के। नहीं तो आपका पता, जौने दिन से हम पंचे बियाह करके आना है, वही दिन से बहुत डेराइत रहन, बहुत डेराइत रहन। अच्छा चलो ठीक है, अत्ते दिन होइ गई बियाह के, चलो चली तुमका पंचन का ती मार्केट वार्केट करा लाई चले, शॉपिंग वॉपिंग करा लाई चले, चलो कपड़ा लत्ता देवा लाई चले। सही सासू मम्मी, आपके चोट सही होइ गई? अरे कौन चोट, कहाँ के चोट? दुई जनी सेवा करे, चोट तो निपटी नहीं गई। चलो। चलो ठीक सासू मम्मी, हम पंचे अपन अपन बैग लेके आए रहे। हाँ ले आओ, दुई जनी अपन अपन बैग ले आओ, चलो फिर। बाजारे जाए के नाम पे दोनों पतोहिया बड़ी खुश होइ गई। अब अत्ते दिन से आई बिचारिन का देवाए दे कुछ। चलो हाली हाली चले रहो, जल्दी जल्दी, रत्ता कटी जाए। मैं पैसे वाली बालमा बेचे धनिया, मैं पैसे वाली बालमा बेचे धनिया, सास बेचे हरदी, ननद बेचे मिर्ची, सास बेचे हल्दी, ननद बेचे मिर्ची। मैं शरमाऊं ससुर मोरा बनिया, मैं शरमाऊं, मैं शरमाऊं ससुर मोरे बनिया। मैं पैसे वाली बालमा बेचे धनिया, मैं पैसे वाली बालमा बेचे धनिया। अरे वाह पतोहिया, गौनई वनई तो बढ़िया जनतू दुई जनी। खैर चला अच्छा, हल्दी हल्दी चले रहा बिटिया रानी होरी, गौनई बड़ी नीक लागे वैसे। अरे सासू मम्मी, गौनई बहुत अउती, तुमका रोज सुनावा करबै। चलो अच्छा, जल्दी जल्दी चली रहा, आओ। तो बताओ बहन जी होरी, का निखारी, का लिए का आप लोगन का? सासू मम्मी, साड़ी लिया हो का हमका पंचन कहिया? कौन कलर का साड़ी निखरवावा, बताओ ना फिर। हाँ सासू मम्मी, तुम्हारी पसंद के पहिनबै हम पंचे, जौन ले दिया जौन पहिनबै। अरे रही जाओ, धरो धरो, धीरज धरो, वे देखो निखरवाई। हमारी पसंद का पहिनी हो ना तुम पंचे, तो ठीक है। ए भैया, जौन सबसे मस्त सूट हुआ सलवार सूट, वह दुई जन का निकारो अलग अलग डिजाइन में। का सासू मम्मी, सूट पहिरे ही हमका पंचन का? हमका तो यकीने नहीं होत कि ससुरे में सूट सलवार पहिरे का मिली। अरे हाँ तो का पतोहिया थोरे माने, बिटिया माने है ना, तो बिटियन की तरह रखबै ना। हम तो कही दे, जब ना कि साड़ी से अच्छा सूट रहत है, पूरी शरीर बंद रहत है, गाँव में सब पतोहन का पहिरे के चाहिए। माता जी, आपकी सोच बहुत अच्छी है, अपनी पतोहियन का बिटियन की तरह मानतू है। देखो, हम सबसे अच्छी सूट निकारी दुई जनन का। हाँ, निकाल दिया भैया, निकारी के, आपके वही मा दुकान में यहाँ सूट कपड़ा चेंज करे वाला रूम तो होई? हाँ, हाँ, वैसी बगल में लगा है, अपन चेंज करी आवे, पहिर के देखा फिट आवत कि नहीं, देखो निकाल के दे रहे। ले जाओ आप लोग, पहिर के आओ, निकाल दी, नहीं दो तीन चार सूट हैं। जा बच्ची होरी, दुई जनी पहिन के आवा तो देखा का कैसे लगतू है। बहुत अच्छी माता जी, बहुत अच्छी हो आप। अगर यही तना अपनी पतोहियन का सबको बिटिया बनाए के रखे तो सास बहुन में कबो लड़ाई न होए, फिर तो महतारी बिटियन का रिश्ता होइ जाए। अरे भैया, हम तो शुरू से सोचे रहन कि हमरे घर में पतोहिया आई है तो हम बिटिया बनाए के रखब। अरे वाह, हमारी दोनों पतोहिया कत्ती सुंदरी लगती सूट में, एकदम जैसे हमारी बिटिया है। अब यह पहिर के आज चलो। सासू मम्मी, अच्छी लागी है हमरे ऊपर? सासू मम्मी, यह सूट नीक लागत कि चेंज कर दी, दूसर पहिरी? अरे एकदम फिटो फिट आवा सूट, बहुत नीक लागत है। छोटकी गोरी है, बड़की गोरी, गोरी के ऊपर ये भी तो लाल ब्लैक कलर, बहुत काला नीक लागत है। चलो फिर ठीक है, अपन जौन है कि काकी पैसा वैसा अपन दे दियो फिर, और दुई जन का सूट पसंद आवा है, अपन पेमेंट कर दियो और जात जाओ अपन। वैसे पतोहिया बहुत समझदार, बहुत अच्छी पतोहिया तुमका मिली है काकी। समझदार है, संस्कारी है। हाँ लिया भैया, पैसा वाला ही लिया सूटन का। सासू मम्मी, बहुत बहुत धन्यवाद सूट पहिरावे के लिए। हमारो पंचे पहिरे के मन कर रहा, लेकिन कह नहीं पाइत रहन। ए सासू मम्मी, एक बात अउ करे के रही। हाँ पतोहिया, बोलू ना। ए सासू मम्मी, ई बीती आज गाँव चली, लेकिन अपन चश्मा लगाई ले काला वाला। ठीक है, तुम्हारा पंचे के मन करत तो लगाई लियो। लिया, हमहू लगाई चलिन, हमहिन काहे रहि जाई? अरे वाह, अब हमरी पतोहिया चलिहैं स्वैग मारि के बढ़िया, गाँव मइहाँ सब देखत रहि जइहैं। अरे वाह बहन जी, हम तो देख के हक्का बक्का होइ गएन, पतोहिया एकदम हीरोइन बनि गई, हीरोइन तुम्हारी। चलो पतोहिया चलो, आज गाँव सब जरि भुनि जइहैं, चलो। स्वैग से करेंगे सबका स्वागत। बहिनी, ज्यादा हमका गुस्सा ना देवा, जब तक हम नहीं बोली रहन, नहीं बोली रहन। नहीं तो का कर लिया, का कर लिया छोटका, का कर लिया हम? हम तो जौन कर लिया ना, जौन बतावत ना बानी। हमका देखो, कहूँ चुगली चौबाई ना परे के ना, पंचायत में परे के है। समझ गए ना, हम कहूँ दुआरे बैठी उठी अपने काम से काम रखी थे। चुगली चौबाई नहीं करतू, ऐसे हमका पता लाग गए बिना बात के, हैं? जो पता लाग, जो मनई तुम्हारे नाम लीस कि छोटका ही बीत कहीं न मरिया बारे में है। एक जगह मान ली हमार रिश्ता टूटि गा बियाहे क्या, का दूसर जगह रिश्ता ना हुआ तई? हमारी पंचायत करे में जुटी है। ई का आया हम देखी थे। अरे ई तो काकी तुम्हारी पतोहिया है, कई बीत बनी है। ओहे तो बहिनी महू देखी छोटका, ई का है कई बीत बनी, टोपी ओपी चश्मा वश्मा लगाए, आ ई सलवार सूट पहिरे को कही दीना इनका दोनों जन का ससुरिया मइहाँ। हमहिन कहेन, हमहिन पहिनान अपनी पतोहियन का सलवार सूट खरीद के मार्केट से पहिराए के तब लाएन। कैसी लाग रही है? एकदम हीरोइन फेल है ना हमारी पतोहिया। हाँ काकी, हमका पंचन का नहीं देखा तू है, अतरिज के लीला कर तू है, आय? मूड़े पर से मर जाल के पल्लू गिर जाए हमार पंचन का। अपनी पतोहियन का ई का है हीरोइन बनाए फिर तू, हैं? सूट सलवार पहिरवाए, चश्मा लगवाए, टोपी लगवाए, ई कहूँ शोभा द्या ससुरे मा? हाँ तो का नहीं काकी, छोटकी हमार ठीक कहा था। अरे पतोहिया आई गावन की तो पतोहिया बन के रहा है ना, बिटिया बनावे कोशिश ना करो। बिटिया बनावे खातिर हम पंचे बहुत है ना, गांव भर में बिटिये पैदा है, चाहे जैका बिटिया बनाओ काकी। चाहे जैका काहे बिटिया बनाई, हमरे घर में दुई दुई पतोहा आई बिटियन के रूप में, यहाँ तो उन्हन का बिटिया बनौबे ना, आ नानिन का काहे का बनाई? आ पतोहन का यहाँ बिटियन की तरह रखबे, बिटियन की तरह पहिरौबे ओढ़ौबे, बिटियन की तरह मनबे, तब्बे तो वही हमका महतारी समझी है, नहीं तो सासे बन के रह जा, महतारी कबो बनी न पौबे, आ वही हमार बिटिया कबो न बन पाई है, आ वही हमार सेवा एक सास की तरह करी है, महतारी की तरह कबो न करी है। ओहो, तब समझी, अपनी पतवाहन के बिटिया बनावे चली है काकी। तुमका पंचन का काहे पेट पिरा, तुम्हार पंचन का? अपनी बिटियन का, अपनी पतवाहन का चाहे जौन पहिराई ओढ़ाई, तुम्हार पंचन पेट ना पिराए के चाहिए। पूरे घर के गांव का नियम बिगड़ती, इनका देख के अउरी पतवाहे न सीखी है का? आय, अउरी पता अपने घर में लड़ी है कि हम सूट पहिरे का। यही खातिर तो पहिनाएन, जैका लड़े के होए लड़े। देख देख के पतवाहे जौनी सासा है अपनी पतवाहन का बिटियन की तरह माने हमरी तरह। बदले ना, बदले के कोशिश करे, जब नकल करे के कोशिश करती तो हम ही तना वो करे। अगर पूरा दुनिया संसार यही तना अपनी पतवाहन के बिटिया माने लागे ना, तो आज के बाद सास बहू के लड़ाई घर में कबो होबे ना करे। लेकिन कहाँ, न तो कहू पहिरे के आजादी दिए, न खाए के, न घूमे के, न फिरे के। बस वह पतोहिया बनाए के राखा दे और घुटी घुटी जीवन जिए के परत हर पतोहियन का। हम तो अपनी पतोहियन का यही तना पहिरऊ बढ़ऊ, पूरी आजादी दियाबे, जैका जरे के होए जरे, जैका पेट पिरा के होए पिराए। वाह सासू मम्मी वाह, मजा आ गया आपकी बात सुन के। चलो इन लोग को देखने दो, फूकने दो, हम लोग आगे बढ़ते हैं। स्वैग से करेंगे सबका स्वागत, स्वैग से करेंगे सबका स्वागत। तो भैया बाबू बहनी लोग, बिटिया लोग, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतायो। दिव्या आरबीएल चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लियो, दो चार प्यारे प्यारे व्यूअर का नाम ले लीन जाए। हाँ बहनी होरी, हम लोग कैसी लगी रहन जरूर कमेंट करके बतायो। बहनी होरी, भैया होरी, ये तना हर पतोहियन का बिटियन के तरह माने लागे तो हर पतोहिया अपने ससुरे जाके हमेशा तैयार रहे, एकदम खुशी मन से। तो भैया बहनी बाबू लोग, एक खुशी के बात आऊ है जो आप लोगन का बतावा चाहिए थे। तो भैया बहनी बाबू लोग, आप सबकी दुआ से हमारा सिल्वर प्ले बटन आ गवा है, जैके लिए आप सब लोग कमेंट भी करे और बधाई भी दिए। तो आप सबका प्यारी प्यारी हमारी यूट्यूब फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। और जितने जने कम्युनिटी पोस्ट में यहाँ जौन है कि कमेंट करी ने, सबके नाम लेत है। तो पहला कमेंट है एसके देहाती कार्टून भैया का, लिखिन है, हमें यह देखकर बहुत खुशी हुई और जल्दी से आपका गोल्डन प्ले बटन आ जाए, गुड लक। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, इन्हों के चैनल का आप लोग सपोर्ट करत जाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप इतना अच्छा आशीर्वाद दिए हो, एकदम जीव गदगद होइगा। दूसरा कमेंट है अवधी कार्टून चैनल के नाम से चैनल है, लिखिन है हमें बहनी की कॉन्ग्रेचुलेशन सिस्टर, हमेशा खुश रहो, आगे बढ़ो। बहुत अच्छा आशीर्वाद दीन हमें बहनी, तो बहुत बहुत दिल से आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। इन्हों के चैनल का सबको आगे बढ़ावत जाओ और हमारे चैनल का सबको सपोर्ट करत जाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है दीपक कार्टून चैनल के नाम से चैनल है, तो इन्हों भैया का आगे बढ़ावत जाओ, सब लोग सपोर्ट करत जाओ, लिखिन है कॉन्ग्रेचुलेशन। तो बहुत बहुत धन्यवाद दीपक कार्टून जी। अगला कमेंट है आलिजा खान बहनी का, लिखिन है कॉन्ग्रेचुलेशन, बहुत बहुत धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट करे रही है शिल्पा मिश्रा बहिनी। अच्छा, शिल्पा मिश्रा बहिनी लिखिन है कांग्रेचुलेशन दीदी। तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। रेगुलर व्यूअर हैं, हमेशा जुड़े रहे लिए भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही हमरी इशिका शर्मा बहिनी, लिखिन है बहुत बहुत बधाई हो दीदी। तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। रेगुलर व्यूअर हैं, हमेशा जुड़ी रहती हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही भैया राम प्रजापति, लिखिन है गुड लक। तो भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट करे रही हमरी संजू पांडे बहिनी, लिखिन है बधाई हो जीजी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत सारे हार्ट इमोजी दीन है। तो बहुत सारा प्यार हमरी तरफ से बहिनी। आपके जौन आईडी के डीपी जौन फोटो चेंज हो चुका है, तो पहले तो हम पहचाने नहीं पाए, नाम से पहचाने। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है आरो अवधी कार्टून चैनल से है, इन्हों का सपोर्ट करा जाओ आप सभी लोग। लिखिन है कांग्रेचुलेशन, ताली बजाइन है। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, धन्यवाद। जल्दी से आप सभी लोग भी आगे बढ़ो। तो बाकी हमारी जितनी यूट्यूब पूरी फैमिली है, पूरी यूट्यूब फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप सभी के प्यार सपोर्ट से हमका सिल्वर प्ले बटन मिल चुका है, तो बहुत खुशी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। यही के साथ लीन जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा। वीडियो कैसी लगी, कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर लिखें।